सैया बदल गयल केतना जमानवा ना, सैया बदल गयल केतना जमानवा ना, हे जमानवा ना, हो जमानवा ना, सैया बदल गयल केतना जमानवा ना, सैया बदल गयल केतना जमानवा ना। अरे ये छोटकी, छोटकी। हाँ? अरे ये छोटकी, सुनत है? ई तो और जब देखो छोटकी छोटकी कहि के बोलौते रहथिन। यहाँ से ई छोटकी छोटकी कहि के बोलइहें और वहाँ से मझिलकी दीदी छोटकी छोटकी कहि के बोलइहें। अरे ये छोटकी, छोटकी। आवत हई, आवत हई, आवत हई। जौने के मारे इहाँ लुकाए के बैठे, एहू से बोलाए लेत हईन। देखत हई का करे के बोलावत हईन। एतना त जरूर हमें पता बा कि कमवे करे खातिर बोलावत हईन। पता नहीं घरा में का करत बा छोटकी। का रे छोटकी? का कहत हऊ जिज्जी? कहत हई ना छोटकी, हम जात हई एक जनी के बरही में। अच्छा, अच्छा, बरही में जात हऊ। जाओ, जाओ, जाओ। अरे पहिले बतिया तो सुन हमार, कहत हई आवे में हम्मे देरी होई, तब तक घरा में जौन कमवा बा उ कै नाए, कपड़ा धोवे के बा, बर्तन माजे के बा। अरे माई रे, अपना जइहें बरही में खाए और हम्मे कामे में फंसाए दीन। देख छोटकी, चिंता वाली कौनो बतिया ना है, वैसे मझिलकी घरा में बा। तोका जौन कमवा ना समझ में आई, मझिलकी से पूछ लिहे, उ तो बटबे किही तोका बतावे के लिए। बतिया समझ में आए? समझ गए जिज्जी, समझ गए। का समझ गए? इहे कि तू अपना जात है बरही में खाए और घरा कमवा कुल हम्मे करे के पड़ी। वैसे मझिलकी बाय और कहत है छोटकी, खाना पीना तनी हिसाबे से बनावा कर। बताओ, कल्हिया तै ओतना कुल्ले कढ़ी बनाए दिए, आखिर बहाए गए कि नाय बहाए गए? अरे पैसा कमाए में मेहनत लागत है। अरे दुई पैसा कमाए के लिए हमरे लोग के मनसेधू देश परदेश में पड़ा है, तो वैसे तो हमहू लोग के हिसाब से चले के पड़ी। खाना पीना तनी ऐसन हिसाब से बनाओ कि पेटवो भर जाए और बहाऊ के ना पड़े। नाही जिज्जी, गलती होई गए, अब ऐसन नाय होई, हिसाबे से खनवा बनाईब। तब छोटकी हम चली। कहाँ तू चली? अरे बताए ना तोका कि जात हई बरही में। कैसन मेहरारू है, बड़ी जल्दी भुलाए जात है। जौन जौन कमवा तोका बताए है, उ कुल कई के रखे, आवे में तनी हम्मे देरी होई। आओ ना, अब्बे तो करते हई। जे जेतने कमवा करत है, ओका ओतने सब नौकरनिये बनाई लेथिन। कुल कमी हमरे मनसेधुए के अंदर बाय। अपने भौजाई लोग के भरोसे छोड़ के हमें चला गइन अपना देश परदेश कमाए, और उनके भौजाइये मारे हइन हमें नौकरानी बनाए के धई दिए हइन। चलत है यही लागे दहिजरू के नाती के फोनवा कइके कुल बतिया बतावत हई। अब ना मिली हो भैया, अब ना मिली, अब ना मिली हो भैया, अब ना मिली, घूंघट काढ़े वाली मेहरी अब ना मिली, घूंघट काढ़े वाली मेहरी अब ना मिली। पहिले के मेहरी सास ससुर के खैले बिना न खाए, खैले बिना न खाए भैया, खैले बिना न खाए। पहिले के मेहरी सास ससुर के खैले बिना न खाए, अब तो सास ससुर के न पूछे, अपना खाए के पसरी। अब ना मिली घूंघट काढ़े वाली मेहरी, अब ना मिली घूंघट काढ़े वाली मेहरी, अब ना मिली। अभी केकर फोनवा आवत बा? काम करे के समय के फोनवा करत है ना, तो बड़िए जोर गुस्सा लागत है। केकर फोनवा है? नमो ना छपा बा एहमे। Hello, hello, hello. अरे का हेलो हेलो लगाए है? दहिजरू के नाती, तोरे सुनाई नहीं देत बा? हाँ? अरे बाप रे बाप, ई तो हमरे मेहररुआ के फोन है। का कहत है उ मलकिन? मलकिन नाही, नौकरानी कहो। दहिजरू के नाती भौजाई लोग के भरोसे छोड़ के अपना परदेश में पड़ा है, और तोहार भौजाई लोग हमें नौकरानी बनाए हैं। तू सीधे सीधे यहाँ आए के हमहू के लिया के चलो। अब हम यहाँ रहिबे नाय करिब, तोहरे संगे चलिब। जहाँ तू रहिबो वहीं हमहू रहिब, लेकिन तोहरे भौजाई लोग के साथे एकदम नाय रहिब। अरे मलकिन, तनी बतिया हमार समझे के कोशिश करो। तू हमार बतिया समझे के कोशिश करो। तोहार बतिया तो हम समझते हई, पहिले हमार बतिया समझो। कुछ नाय समझते हो। अगर समझते हो तो मेहरारू के छोड़ के अपना परदेश में न पड़ा रहते हो। तू हमहू के लिया के चलो अपने साथे, यहाँ हम रहिबे नाय करिब। मारे हैं दिमाग खराब करके धइ दिए हैं तोहार भौजाई लोग। एक भोरे 4 बजे उठाए के झाड़ू बहारू करो, बर्तन माजो, कपड़ा धो, खाना बनाओ। अरे हम तो करत करत थक गई। इतना कमवा करबो करो, कौनो कमवा मन लाए के लोग के होबे ना करते। तनी से कढ़ी का ढेर बन गए, कहत हन तनी हिसाब से बनवा करो। का हम जान बूझ के ढेर बनाए रहे? अरे हथवा था, कम बेसी होइ सकत है। बतिया कौनो गलत ना कहत हन हमार भौजाई लोग, सहिए कहत हन। तनी हिसाब से बनवा करो, पैसा कमाए में मेहनत लागत है, पैसा कमाए में मेहनत लागत है, तो घरा कमो करे में मेहनत लागत है। तू हम्मे इहाँ से लिया के चलो, तोरे भौजाई लोग के संगे हम रहिबे नाहीं करिब। वैसे ही पातर छीतर हई, कुछ दिन और रहि जाइब, चुचुक छोहारा होइ जाइब। इहाँ हमार खुदे रहक ठीक ठिकाना नाहीं बा, जेकरे इहाँ कमवा करी थे वही दुकनिया में रतिया के ही रही थे, तुहें कैसे लेके रहिब? तू हमहू को ही दुकनिया में लेके रहो, दुकनिया तोहरे बाप का है जौन तुहें लेके रहिब? देखो तनी कायदे के बोलो, बाप पे तो जायो ना। तब का कहत है, हम खुदे दूसरे के भरोसे रहत है, तुहें कैसे लेके रहिब? पैसा कौड़ी तो कमाए कमाए पठौते है, तो दिक्कत कौनो चीज के बा? दिक्कत ई बा हम्मे कि इतना कमवा हमसे नाय होइ सकी। बस यही इतने बतिया के लेके नाय रहे चाहत है। अरे हम का करे है, हम तुहें बुद्धिया देब अगर कमवा करे तोहार नाय मन कहत बा। हमार मेहरारू इतनी सुकुवार बा, हम तो जनते नाय रहे। चलो ठीक बा, तू एक काम करो, बीमारी के बहाना बना के जाके सोइ जाओ, तब कौनो कमवा तुहें नाय करे के पड़ी। तो इहे बुद्धिया अगवा नाय दे सका रहे हो, जौन बुद्धिया अबहिन देत हो। चलो ठीक बा, ऐसे ही करीब। अच्छा तब हम फोनवा रखत हई, जैसे पैसा मिली अकाउंटवा में पठाई दियो। अब देखो बहिनी, हम कैसन बीमारी के नौटंकी करीत है। जे जितने कमवा करत है, उतने ओका ये लोग खटाए खटाए के, खटाए खटाए के, खटाए खटाए के मारे हैं, परेशान कइके धइ दिए हैं। अब तनी केहू हमसे कमवा करवावे जाए, ऐसन बीमारी के बहाना बनाए के पड़ जाए, केहू कमवा करे कहबे नहीं करी हमें। चलो अब शुरू करी आपन नौटंकी। अरे माई रे, अरे बाप हो, हे भगवान, अब लागत बा नाय बची। बड़ी जोर हमार तबीयतिया खराब बा, कैसे का होई कुछ समझ में नाय आवत बा। ये देख लो बहिनी, इतनी कहरत हई, केहू जनी हमार अवजिया सुनतो नाय है। ई तो हम नौटंकी करत हई तो केहू नाय सुनत हई, और कहीं सहिए में हमार तबीयतिया खराब रहा होते तब का होते? अब देखी थे कि हमार अवजिया केहू जनी कैसे नाय सुनतीन। अरे माई रे, अरे बाप हो, हे भगवान, अब लागत बा हम नाय बची बचिब। का होइ गए छोटकी तोका? कैसन पूरा मोहल्लवा में माई बाप कह के अवजिया आवत रहा है? अरे माई रे, अरे बाप हो, हे भगवान, पेटवा बड़ी कस के गड़त बा, जैसे लागत बा हमरे पेटवा में के सुई कोंचत बा। अचानके तोका कैसे का होइ गए छोटकी? अबहिन कुछ देर पहिले तक त ठीक ठाक रहे, अब देखत ही तो तबीयतिया खराब होइ गए। कुछ मत हमसे पूछो मझिलकी दीदी, बड़ी कस के हमार पेटवा पिरात बा। हे भगवान, घरा में जिजियो ना है और छोटकी के तबीयतिया अचानक कैसे खराब होइ गए? कैसे एका हम डॉक्टर के यहाँ लेके जाइब और केकरे भरोसे घरा छोड़ी? का रे छोटकी, कहीं तोरे पेटवा में पथरी उथरी त नाय भय बा? दीदी, पेटवा में हमरे पथरी करेजी कुछ नाय भय बा। तब काहे तोर पेटवा पिरात बा? तोर गोड़वा भारी हो रहत त कही चलो भाई गोड़वा भारी बा। अबहिन तोका दुइयो महीना आए नाय भय त कैसे गोड़वा भारी रही? दीदी, बीमारी बताए के नाय अउते, कब केकरे कौन बीमारी पकड़ ले केहू पता ही नाय रहते। जब तोर तबीयतिया इतना ही खराब बा त एक काम करत है, घर में ताला लगाए के चल तोका डॉक्टरवा के दिखाई देई, कुछ तो सुई दवाई देइहैं, आराम मिली। नाही नाही, हम डॉक्टर वॉक्टर किहाँ नाही जाइब। अरे छोटकी, ते डॉक्टर किहाँ नाही जाइबे ते तबीयतिया तोर कैसे ठीक होई? नाही दीदी, कुछ दिन तनी आराम कइ लेब, तबीयतिया हमार अपने आप ठीक होइ जाई। का करे के बेकार के पैसा कौड़ी खर्चा करे जात है? तनी से कढ़ी ढेर बन गए रहा तो ओकरे लेके जिज्जी हमें केतना सुनाई कि पैसा मेहनत से आवत है। अब डॉक्टरवा के ले जाके हमें देखेबू, वहाँ बेकार के पैसा नहीं चला जाई। उ खाए पिए वाली चीज रहा, यही से जिज्जी कहिन है। अब तोर तबीयतिया खराब है, डॉक्टरवा के यहाँ देखाए नहीं जाई, पैसा लागी ठीक होइ जाइबे। मनई के अगर तबीयत खराब होई, दवाई दरबन नाय करी तो ठीक कैसे होई? नाही नाही, हम डॉक्टरवा के यहाँ जाए के सुई दवाई नाय लेके आइब। उतना पैसा हम का करे खर्चा करे जाई? पैसा मेहनत से आवत है। तनी कुछ दिन आराम कइ ले, तबीयतिया हमार अपने आप ठीक होइ जाई। जाके तू तब तक कुल कमुआ कइ ना, काहे कि हमार तबीयतिया खराब बा, नाहीं त कुल कमुआ हमही कइ लेई। छोटकी, तै कुल का चिंता ना कर, तै आराम कर, जाए के कमुआ हमही कइ ना आवत हई। हे भगवान, कैसे छोटकी तबीयतिया अचानके खराब होइ गए? जाओ, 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 अब जाए के घरा कुल कमुआ करत जा, बड़ी चली रही हमसे काम करवावे। का रे मझिलकी, मोहल्ला टोला के लड़कवे कुल इटवा यहरवा छितराए के धइ दिए हैं, ई नाय बनते जाए के ओका सरियाए के धइ देई, ते कपड़ा धोए बैठ गए। जिज्जी, हम अकेले काव काव करी, जेतना हमसे होत बा ओतना हम करत हई। के कही से तोका कपड़ा उपड़ा धोवे के? छोटकी से तो कह के गए रहे, बर्तन वर्तन माज के कपड़ा उपड़ा धोए धाए के धइ दिए। तै अपने कुल कमुआ लेके बैठ जेबे तो हमें हम का करी? हम तो अबहीं आवत है, गए रहे बरही में। छोटकी अगर इतने कमुआ कइ पउते तो का हमरे शौक लाग रहा, बहरो कमवा करी, भीतरो कमवा करी? उ तो बेचारी बिछौना पर से उठ बैठ नाय पावत बा, ओकर इतनी तबीयतिया खराब बा। का? छोटकी के तबीयत खराब बा? और नाई तो का, बेचारी के तबीयतिया इतनी खराब बा कि उठ बैठ नाय पावत बा, कितना जोरे जोरे कहरत बा। अरे मोरी माई रे, कैसे ओकर तबीयतिया इतनी खराब होइ गए? कुछ खाए पिए बा कि नाही? नाही जिज्जी, कुछ ना खाए पिए बा। ओसे बल्कि हम कहबो किए, कुछ खाए लेके, जने खाए से तोर पेटवा के दरदिया पटाए जाए, कहत बा नाही, हम कुछ खइबे नाही करीब। तब तो चल के डॉक्टर के देखावे के पड़ी मझिलकी। डॉक्टरवा के देखावे से रही, एक ठू कढ़ी के लेके ओका तू इतना सुनाई कि कहत बा डॉक्टरवा के देखावे जाई, बहुत पैसा कौड़ी लागी। अरे तो कढ़ी ढेर बनाए दिए रहे, यही से ओका हम कहे रहे। अब ओकर तबीयतिया खराब बा, डॉक्टरवा के नाय देखाए, तबीयतिया कैसे ठीक होई? तब जाओ जीजी, तू ही ओका समझाओ, के जाने तोहार बतिया मान जाए। हम तो ओका समझाए समझाए के हार गए, हमार बतिया मनबे नाय किहिस। ऐसे कैसे बतिया नाय मानी? बतिया तो माने के पड़बे करी। चल के ओका डॉक्टरवा के देखावे के पड़ी, नाही तो ओकर आदमिया का सोची, इहे ना कही कि ओकर मेहररुआ तनी से बीमार का पड़ गए, के जनी डॉक्टर के देखइबे नाय किहिन। मरद मेहरारू के पैसवा कमाए के देत है, त इहे न होत है, जौन मन कहे तौन मंगाए के खाओ। अब्बे जाए के खनवा निकार के खाइत है, और कहीं मझिलकी दीदी देख लिहिन, त इहे कहिए तोर तबीयत खराब बा, त कैसे ते खनवा खात है? काहे कि उनसे हम कह चुकी है कि हमार तबीयतिया बहुते खराब बा, खाए पिए कुछ मना कहते नाय बा। बीमारी के बहाना बनाए के का ऐसे हम भूखे पड़ी रहीब, कुछ खाई पीब नाही? यही मारे जौन पड़ोस के चाची के बिटिया हईन, ओनही से समोसा मंगाई लिए, अब खाए पी के फिर जाए के ओढ़ बेर के सोई जाई। जैसे बाप माई कह के कहरत रहे, वैसे फिर कहरे लागी, ताकि समझ ना पावे कि हम बीमार ना है। लेकिन चाची के बिटिया बहुते ललचहिन है, ये समोसवा लावे के लिए हमसे 10 ठो रुपया ले लिहिस। चलो जाए दो, 10 रुपया ले लिहिस तो ले लिहिस, कम से कम हमें भूखी तो ना रहे के पड़ी। अपना तो जाए के हम लाए ना सकते, काहे कि हम तो बीमार हई। यही से गरजिया पे मनई गदहवो के बाप कहत है। समोसवा खाए के आपन पेटवा तो भर लेब, 10 रुपया गए तो गए। मरद तो हमार कमाए के पैसा पठैबे करिहे। का रे छोटकी, तै यहाँ बैठ के का करत है? जीजी, तू आइ गयू बरही में से? तू तो कहत रहू कि आवे में देरी होई, ते इतनी जल्दी कैसे आइ गयू? काहे नाही आवे के चाहत रहा का? मझिलकी बतावत रही कि तोर तबीयतिया बहुते खराब बा, चल तोका डॉक्टरवा के देखाई देई। अब्बे तोका सुई दवाई दे दइहे, तबीयतिया जल्दिए ठीक होइ जाई। अरे बाप रे, तबीयतिया हमार खराबे नाय बा, तो का चली सुई दवाई लेवे? चल छोटकी, डॉक्टरवा के यहाँ चली, तोका देखाए आई, तबीयतिया तोर जल्दी ठीक होइ जाई। नाही जीजी, का करे के बेकार के पैसवा खर्चा करे जइबू? तनी कुछ दिन हम आराम कर लेब, तबीयतिया हमार अपने आप ठीक होइ जाई। ऐसे कैसे तोर तबीयतिया अपने आप ठीक होइ जाई? तोका कौनो दिक्कत परेशानी होई, हमरे लोग का करे हई? आओ चल तोका डॉक्टरवा के देखाए देत हई। अरे माई रे, ई कुल काव है? ई समोसा के लइके आया है छोटकी? मझिलकी तो हमसे कहत रही कि तोर तबीयतिया इतनी खराब बा कि तोर कुछ खाए पिए के मने नाहीं करत बा। और यहाँ आए के देखत है लुकाए चोराए के तै समोसा बैठ के चापत है। का रे छोटकी, तोसे हम कुछ पूछत हई। का पूछत है जिज्जी? के लइके आया है ई कुल? जिज्जी, चाची के बिटियवा से मंगाए है, तबीयतिया खराब बा ना हमार। जेकर पेटवा पिराई उ एतना एतना समोसा बैठ के चापी, सिखावे चली है हमें। कमवा ना करे के मारे झूठ मूठ के बीमारी के बहाना तय बनाए है। अरे नाय कमवा करे के मन रहा तो कह देते जिज्जी, हमार कमवा करे के मन नाय कहत बा। का तोसे हम लोग जबरदस्ती कमवा करवउते? ई कौने आदत है तोर? ई आदत तो तोर ठीक ना है छोटकी। यही लागे चल के तोरे मनसेधुआ के लगा फोनवा कइके कुल बतिया बतावत हई। जिज्जी, ओन्हे फोनवा किहे से कुछ नाय होई, वही तो हमें कहिन है कुल करे के। हाँ?